लाओ गावे बैठन रहा, लाओ लिखिन डरतन ना गौतन तो, लेकिन का करी, गटई बहुत खराब है। तेलवा मा घूम, नाई गाई जाई, गीतियो ना गाई जाई। वही बियही लाए रघुबर। ये हमार भौजी लिखवाइन रहा, जवन गीत रही झक्कास, सबे गाय दे तो सभा बीचे देखो, लेकिन कौन मेर ना गाय पाई, गटवा बहुत खराब ही, जे में राम चतुर्भुज नाई गाय जात है, का करी, तो स्वेटर वो निकाल दिहन, जाड़ बहुत है। कौनो मेर पहिरे बैठी है ना, गटई सरसर सरसर हुअत है। जाड़े के जून आए न गवा, जौन पछियाव चलथी बेरा कि घुटना उटना बहुत पिरात है हमार, करिहास तो बहुत परेशान है। अब यह गीत ना गाय पाइबो, उनका वह जून दिहन रहा, नौकरी करत होती तो का ना जाती, लेकिन हमरे खातिर नहीं आई, झार उनका खाए लेत है। नादर भौजी, अब अब्बे गीत गाय दी, जो तो ललचाए जइहें कि ई जिज्जी बताओ, ई गीतिया बताओ, ई गीतिया, कुछो ना बताई उनका। अब गरियावे नहीं चाहिए थे, गरियावे के परी। बहुत जीव जा रहे हैं, कौनी जून से वो नहीं बजावत रही, हाथ उनका फर्च है। आइ गए भौजी? तू ही तनी बजाए लेत रहू, तोहार हाथ फर्च है। तो हम ना बजाए पाए। अब बताइए, जून आए हो, वहाँ जून ना आए। कारे बदरा। अब गाओ बाजी मैया। तो का बजाओ, इनका कहा थी वो तो वो बजाई जुग ना। नाई है कि जब कहें बैठन है, सवेरे 6 बजे नहाए धोए, भगवान नाव लेके बैठ गए हैं। अब 1:30 बजे आए हुआ, अब तुम का गावा जाए? तो का नाम है, दिना छोट होला, जैसे तनी अबे बुढ़ऊ घरे आए जइहें जुड़ते। जुड़ते दिना बीत जात है, जुड़ते सुबेरवा सुबह के उठाओ, नहाए धोए सूर्य भगवान का जल चढ़ाओ, और ओके बाद लड़कन का पठो स्कूल, तब ले 10 बज जात है, फिर घर के घंटवा काम वहे निपटाओ। होत है, वह 23 घंटा के नाई भवा है दिन कब्बो, 24 घंटा लागत है दिन रात में यहाँ। लेकिन तोहरे लिए छोट है। तू बहनी हो लड़ासी, तुमसे वो हवरियो तोहरे लिए छोट रहत है। गर्मियों में है, जब दुनिया संसार कहत है दिन बहुत बड़ा होत है, तब ये कहत है दिन बहुत छोट है। इनका तब्बो दिन अब तो रतिया काम करी थे, तोहरे निहाय तसनाई हन की बैठी रही दिन भर हाथ इनका जोड़ के रतिया छोट लागत और दिनों छोट लागत। बोलो, तोहर आदत परी है, बोलो। आदत नहीं परी है, इनका कुछ नहीं कही थे, इनका कोनो गलती नहीं है, इनका कौन गलती? ये तो आने घर से आई हैं, आने खून हुए, वह ओझा भैया, वह हमार खून हुए, तो वह जौन की है, तुम कोई नहीं की। अब कह देबे तो जुरते करिहन के, अब का कही, इनके हुए तो इनके पिराई, मानो हमार कोई ना हुए। अभी नहीं खुए कुल। जब तू भाई नाई हो तो भौजाई खोबो तू, जाओ बहनी। अब भौजी कबुआओ ना। आवत ही देवता नस पूजी जात हो, तब तोहरे मतलब आवत है छछंद। अब कहुआओ ना, एक रोज जात रहे टीका लगाए, और कह दिहन, और 2 रुपए चीज रहा। अरे 2 रुपए का? गटैवा में जो मुलेठी। 2 रुपए जो भिखारी जो नहीं लिया तो? जो वह का दुकनिया वाले भैया दादा कहे, तो वो दे दिया। तो चली जाती, कह देती भैया दादा, काहे नहीं गई? तो वो दे दिया था। नहीं, पैरुखवा हुआ तो कहाँ न चली जाई? नहीं गोड़ा पूरा होता तब नहीं गन। अब कह दिहन कि भैया हो, मुलेठी लाए, गटई बहुत खराब ही। जब से सर्दिया भई तब से बहुत परेशान रही थे, लेकिन ना लाए, ताकिन ना घूम के, ताकिन नहीं घूम के, जान पता चिन्हता ही नहीं है। कहन कि भैया मुलेठी ले आयो, ना हूँ ना टू, बैठ लीन भर से चला गए, टुकुर टुकुर ताका किन इनके वर, अब चला गए, नहीं कुछ बोले। लेकिन इनके का दोष दे, इनके कोनो गलती नहीं। अच्छा ना रो, रो ना, आई है तो फिर ले आई है मुलेठी। अब रहा दियो, ले वो हमार हुए। चाय बनाए लाई? वो हमार हुए, तभी गति की ही नहीं। चाय बनाए लाई? आने का कही, उनके वे भैया के हमरे मित्र हुए, एक जने आवत हैं, पांडे भैया, उनहू ना ताके। चाय बना ले, चाय। अब देखो इनका कस बुरा लागत है, कस बेकार इनका लागत है। बोला हमें ना देती, हमारे मुंह से ये रहती। जाए बना ले चाय, नहीं तो बोले करबो, दिना भर बोले। चाय बनावे जाते, देखो कस बनाए लेके आई है, कुछ कहित नहीं, कैसे बताई, नहीं बजाए पाई थे तो उन्हें फायदा कुल उठाई है। अब कैसे कही, अब कहे लागी तो देखो, इनके तू कहब तो हम आई ना, नाई रही और मुँह से मुँह फोड़ देई, एक जून मुँह से निकल जाए तो वो भरि भरि, वो का होत है गोल गोल, अरे जौन पहले रहा स्टीलिया के भर भर ऐसे लावे तसले तसला बिस्कुट, नमकीन, टाफी कुल धरा रहा है। हमरे अलमारी में कबो बिस्कुट के कमी नाई भवा। गत्ते गत्ते जइबे जैसे मुँह से खोल दी, लेके आवे ना ना लड़के हमार पहुँचे जैसे मामा आई गे, मामा आई गे, और मामा का ना ले आवे, लेकिन वो गीतिया होइगा गुड़धनीवा वाला, जौन गुड़धनीवा हतरे हम मांग लिहिन रहा, ये नागिन जब से आई हैं, तब से कारण कि हाँ, चाह अब बनाई है, देखियो, अब बनाए लावत ही। बनइहैं तो अब करिया चाय दे देहैं। तोहार जिज्जी के टेवा नाहीं निक रही, ऐसे अस बना है। का करी, करम महतारी बाप हमार नाहीं है तो ये गति किहा ही। जब से आई है नैहर हमार बिगड़ गवा, नैहर में हमारा रहा पहाड़ है। ये लो, चाय ले आए तोरे खातिर। आइ गई? का भा? अरे तो थोड़ा टाइम लगे। गटेवा पिरात रही तो काली चाय बनाइ दिहन, थोड़े काली मिर्च डाल दिहन, नेबुआ डाल दिहन, नून डाल दिहन। अरे हमरा कैंसर नाई बा है, दिन में हमार गटेवा दिन भर पिरात ही। अब तू आयन तब से तू मार एकदम कारण मचाए हो, उनका उल्टा सीधा कहत हो। का उनका का कही? तो उनका मार, तू है तो कुछ नहीं कहना है। वो हमार भाई हुए, कबो बनी, कबो बगदी, लड़ब चाहे गरियाई, बड़ी हन, जौन मन होई तौन कहब। जाओ बहिनी। तू का तो हम कुछ नहीं कहन है, लेकिन यह चाल आई है। अब हम कुछ डाय देती हूँ, न करिए बनाए रहा। डारेन हो, नून डायन है, चाय पत्ती डायन है। अरे बहिनी, का डाए ही? नून, गटेवा साफ कर दे। इनके दुई बूंद चीनी नहीं रहा। नहीं, चिनिया डारे ना, थोड़ा चिनिया नून बराबर बराबर डायन। नून में झारी है उमन, ऐसे नहीं तो नून पानी अरे तो नून ज्यादा जान पड़त है, चिनिया कम जान पड़त है। अब या चाय बनाई दीनी, नंद आवे तो ई गति है। आ जाई थे कुछ अतरा नाई देती, लेकिन नाई कुछ कही थे कि चलो घर दुआर हमार हुए ना होई ना, कब 2 रुपया नाई रहा उनके भैया के मेरे, 2 रुपया नाई रहा कि मुलेठी दे दे, नाई लाए, नाई लाए, 2 रुपया नाई ऐंठा उनके। अपने नंदिन से मैं का नाई दिए थे, वहाँ जात ही नैहरवा, झोरा झोरा लावत ही, लावत ही कि नहीं? नहीं लाई थे हम, दे लावत ही। ना लेबे। झोरा झोरा लेके आवत ही। अपने भौजाइन बुरेवा हमसे दिना भर करत ही, पाँचों जन का वो अस किहिन, वो वस किहिन। अब भाई भाई नाई सुनता तब दुखा लागत है। अब वो हमार भाई हुए, नाई सुनता तो इनका कोनो नाई। कुछ कह देत हुई चुप, कह दे, ताक देत है इनका, बस। हम कुछ कहा तो ना बोली, यही नहीं तकी है, यही नहीं। बहुत बोलू दीदी, बहुत बोल भयू तू। अब हमार मुँह ना खोलवाओ। जब आवत हूँ घर में, तब कारण मचाए के हमार उनके झगड़ा करवाए, तब तू जात हूँ। अभी तोहार कोनो उतीरा ठीक ना हुए। हम नीक नीक चाय बनाए के लायन, अपने कहू गटई पिरात ही तो हम नीक नीक चाय बनाए के लायन, अब तू ना पीबो। कतरा रोज बादे आयन है, ई चाह हुए? अपने तो जो सड़किया जाइत है। अपने में तनी भर दूध ऐसे मिलाए लिहन कि हमार गटेवा थोड़ो पिरात ही, तोहार गटेवा पिरात अरे ये में जौन जाइत है, उनके हियाँ, मिश्रा भैया के हियाँ, मास्टर, उनके यहाँ जाते तो ऐसे नीक जौन उज्जर उज्जर चाय देते हैं, का हुए, हमरे गटेवा के नहीं हुए? उन्हों दुल्हन मानत। जाओ बहनी, तू कब्बो ना, का नाम है, खुश होबो हमसे, ना पियो चाय, तू लेके जाइत है, ना पियो। देखियो कितना कारणी है, कोनो मेर रही तो ही नहीं है, चल जाए, कोनो मेर इनके साथे आई थे।